ए भैया। हाँ काका। जे लहसुन के बियो लाओ, बोइ दे फट से। अरे काका, पैतल ले, एका घासिए से देखा था, बिन ले, लहसुनो बियो ले जाओ। अरे जाता लेके आवता जल्दी से, बोल। अरे राजू, भैया। ऐसे बोल ले बा पहले। हनुमान। जय हनुमान भैया, जय हनुमान। ए लड़की के बियाह के नेवता रहा है। भैया, हुई धाई दे लड़की के बियाह के नेवता रहा, भाई, मुँह बियाह गया नेवता से। एक ही बराते के नेवता रहा। बराते के नेवता रहा? हाँ। अरे यार, बड़ा अच्छा कार्ड छपा भैया, ई तो। हमहिन जाब बराते भैया। जाना है? ओका के धाई दिए निचुआ? अरे राजू, उ जौन नेवता देखत है, लड़की के बियाह के नेवता है। हाँ। ये 500 रुपये लिखाए हैं और ये देखत है, नंबर 1 कार्ड छपा बा, नंबर 1 व्यवस्था होए भाई। 500 रुपये तोहरे में लिखाए हैं, तू उनके में न जाबा। देखत है, एको पैसा बा? अरे राजू, पैसा ना, कम से कम उनके दुअरवे चला जा तू। हम भैया खाली बराते जाब, स्कॉर्पियो होए, नंबर 1 गाड़ी के होई, अच्छा अच्छा आइटम मिले, हम बराते जाब। आइटम तो हमें खूब मिले। क्या बात है सर। लेकिन उ बिटिये के बियाह को ओका कहाँ बहाई देता है? बात तो सही है। राजू, हमरे एको पैसा बा नाय भाई, हम ओमे न जाए पाए, हम जाब भाई। अरे राजू, नाय पैसा, वैसे चला जो उनके दुआरे बैठे रहा ही होए, हाँ आयन। ये बड़ी अच्छी बात कही है। ओमे तू चला जा ना, हम न जाब ओमे। हम तो जाबे करब, हमें एक काहे निचवा बहाई दिए राजू काका, ये तोहरे सहूर बे। कन्यादान है, सबसे बड़ा दान है। एहमे जाए के चाही, पहुँचे के चाही। जवन भगवान दे रहा है, उतना ही दे दे। ई न्याय को हमरे 501 लिखाए, 51 ही लिखाए दे, कैसे ही लिखाए, जौना ही लिखाए, लेकिन पहुँचे। अच्छे में राजभोग मिले, कहाँ से एक अच्छा कार्ड बना बा। एहमे मिलबे करे। राजभोग। हम चापा भैया, चलिए हम दूसरा दुकान। हाँ भैया, जा देखा। एहमे देखा, चाउमीन, मतलब कुल मिले, एकदम अच्छा व्यवस्था बा। कहो राजू, बुढ़वा जात हा, तोरे अब इतना ज्ञान ना है। ई कन्यादान के नेवता बताओ, तू नीचे बहाए दिए। धिक्कार बा राजू तोहरे जिंदगी की। राजू, तू जा, हम जाब बराते लेके, समझा? हम तो जाबे करब। जा, लावा लहसुनो बोई दे, जा। जा तो ले ये, अजुए जाबो करे बरतियो। ठीक बा, जा। जल्दी से आवा लेके।